अरे साढ़ू भाई, ओ साढ़ू भाई, साढ़ू भाई, नातेदार आइगे दुआरे पा, घर में रहबो भैया? अरे साढ़ू भाई, तनी व्यवस्था कुल करे में बाझा रहन। अच्छा, या लियो, हैप्पी मैरिज एनिवर्सरी, गिफ्ट लियो, गिफ्ट। अरे, वो तो ठीक है, लेकिन आज हमार मैरिज एनिवर्सरी नाई है। फोनवा करेउ साढ़ू भाई, तब कहेउ आज एनिवर्सरी है, चला आयो, तब मने का है आज? अरे, एनिवर्सरी है, लेकिन मैरिज एनिवर्सरी नाई है। आज हमार एंगेजमेंट एनिवर्सरी है। एंगेजमेंट एनिवर्सरी साढ़ू भाई? अरे देखो, शुरुआत एंगेजमेंट से तो भा रहा बियाहे के। हाँ, हाँ, हाँ। मैरिज एनिवर्सरी तो यहाँ चोंगई पेलई सभे मनावत है। हम कहेन कि एंगेजमेंट एनिवर्सरी भी मनाओ भाई। देखो, जरूरी रहा ना। अरे, चाहे जौन मनाओ साढ़ू भाई, सब सही है भाई, अपने अपने जगह पा। अच्छा, ठीक है, रुको, कुर्सी लाई, बैठो पहले, तब बताई। हाँ, हाँ, लाओ, बैठा जाए, हियाँ बयारो लागत है भाई। बहरवा सही है ना? हाँ। रुका रहो। ते पानी वानी लाए थे साढ़ू भाई। अच्छा, अच्छा, लाओ, लाओ। ई तो पहिला चक्कर सुना है कि एंगेजमेंट एनिवर्सरी। जमाना बदल रहा है। बताओ, हमसे पहिले बियाह इनके भवा है, ये अब जमाना एडवांस कर रहे हैं। और साढ़ू भाई, सढ़ुआइन के हाल ठीक है? हाँ, ठीक है भैया। उन्हें नहीं ले आयो? अरे, तब अब नहीं, थोड़े मौका रहा ना। अच्छा, अच्छा। अम्मा बीमार रही घरा। हाँ, हाँ। तो हम कहा कि चलो फिर कहियो टहराई ले। दुई वाला पार्ले भी खोले में बड़ा समय लागत है। या लो पानी पियो, पानी पियो। चलन साढ़ू बहुत भाई। है ना ई? बहुत चलन मा है। है। अरे और खा बिस्कुटवा साढ़ू भाई। अरे नहीं होई बा। हैं? देखो ऐसा है साढ़ू भाई। हैं। होत है हमें बड़ा देर। आए? तो अगर देखो भोजनवा का अगर व्यवस्था होई गवा होए, तो करवा देतो, भोजन जन कई लेतन, हाल चाल वही में होन करत और फिर हम निकल जातन। अच्छा, अच्छा, ठीक है, कौनो बात नहीं, तुरंते व्यवस्था करवाई देते। अरे टिल्लू के मम्मी, अरे खिचड़िया धरो चढ़ाओ, अब आइगे जौन है नातेदार, देर होत है। ए, खिचड़ी? साढ़ू भाई, ए? खिचड़ी बनवावत हो का? हाँ, अरे, हम कहन कि बना के धई दो, आपन आई है तो परस के तुरंते खवाई दियो। तब कहे नहीं, जब खिचड़ी बनावे के है तो आई है तो तुरंते बतायो, पट से चढ़ाई देबे। ताजे ताजे गरमे गरम खिचड़ी खवाओ बढ़िया। लेकिन साढ़ू भाई, एनिवर्सरी में यहाँ बढ़िया पूरी, बरिया, मटर पनीर सब्जी होए चाही, तब अब खिचड़ी। अरे, बात ना समझो, काल हमार होइगा पेट खराब, तो अब हम कहेन कि जौन है भाई, बनाओ बढ़िया चीज, सुबेरेन ले आई सामान। तब कहिन ना, तू लबलबहा बहुत हो, अब्बे घरे पूरी बरिया कुल बनाए देबे, तो खाबो जरूर खूब हचक के, और पेट ठिकाही ना आई, खूब झरे लागी फिर से दोबारा। तो यह लिए जब 4 दिन बाद एनिवर्सरी फिर है, तो वह दिन बनबे करी, खूब खायो पियो। और आज वाले में खिचड़ी बनाई दी, खिचड़ी खाई लो। अगर घरे बनी तो तू मनबो ना, इसलिए खिचड़ी बनाए सभे खाए। अच्छा, अच्छा, 4 दिन बाद फिर प्रोग्राम ठानिया। अब एनिवर्सरिया रही ना, वही तो एंगेजमेंट वाला है ना। अच्छा, हाँ, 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 भाई, मेन तो बाकिन पर तो है तो, हाँ। अरे, ठीक है, और का? है। तो साढ़ू भाई, हैं? अब देखो, ऐसा है कि हमें होत है दियर। दियर होत अभी है। बने में लागी टाइम। ए, 10 मिनट लागे, खिचड़ी चुरत कितना देर हो? नहीं साढ़ू भाई। हैं? हम ऐसा है, जाई दो अब। जाई दी। खिचड़ी अभी बने में बहुत टाइम लागी। वो काहे भैया, खाए भैया, 10 मनई चढ़ावे कोई तो भगवाने चढ़ी अब कैसे अरे, बड़ा वो वाला। तो है। तब तो फिर हमें जाए तो देर होत है। अच्छा, ठीक है, और का, कौनो बात नहीं है। ठीक है साढ़ू भाई, जय राम। अगले में आयो तब खायो। जय राम साढ़ू भाई। जी भैया, जय राम, जय राम। ऐसा रास्ता है कबा? हाँ, हाँ, निकल जाबो, निकल जाबो, कोई दिक्कत नहीं। चल, अब नाई खिचड़ी खाइन, तब हम का करी भाई, हम तो अपने तरफ से व्यवस्था करेन रहेन। अरे साढ़ू भाई, ओ साढ़ू भाई, अरे निकला भैया। साढ़ू भाई, आई गयो। अरे भैया, हम जनते हो कि सौके में पहुँचे वाले मनई, या लो। ले। हैप्पी मैरिज एनिवर्सरी साढ़ू भाई। बहुत बहुत धन्यवाद, लेकिन साढ़ू भाई, आज हमार मैरिज एनिवर्सरी नाई है। हैं? मैरिज एनिवर्सरी नाई है, लेकिन फोनवा में तो सबेरवा यही बताए रहा हम्मे। ए साढ़ू भाई, हम ई कहाँ कहा रहा मैरिज एनिवर्सरी है? कहेन ना एनिवर्सरी है, आज हमार तिलक एनिवर्सरी है। तिलक एनिवर्सरी है। हाँ साढ़ू भाई, देखो वही दिन एंगेजमेंट वाला एनिवर्सरी रहा। अच्छा। अब ओकरे बाद तो तिलक आई ना, तब तो बियाह आई। अरे चलो भैया, आप लोग बड़े लोग भाई, कुछ भी मनाए सकत हो। नाही, मनावा करित है, सब चीज का याद ताजा रहे के चाही। जानी तो कि आज तिलक चढ़ा रहा कि गलत कहा है? हाँ, नहीं, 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 सही है भाई, जस मनाई ले जाओ भाई, जस सावन होए आदमी के। अच्छा, लो, ये लो। पैसा लागत है। बैठो, बैठो। कुर्सिया निकाल के बैठो तो लेके आई से पानी वानी लाई हमारे। हाँ, हाँ, ले आओ, ले आओ, ले आओ भैया। हमहू का देरे होत है कहूँ, इतना जल्दी थोड़ी ना। तिलक एनिवर्सरी, बताओ, क्या क्या जमाना आई गवा है। यह ल्यो। और मने हाल चाल ठीक है? अरे स्कूल ना, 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 ऐसा हो जाए, कोनो हुआ यार। अरे नहीं, जरूरी है, जरूरी है भाई। ये पकड़ो, सोझवाओ तो। बाजा वाजा नहीं मंगवाओ साढ़ू भाई अभी? आय? बाजा वाजा। अरे, बाजा वाजा का जोन है बजवाई? बाजा वाजा बाजा करी हम कहे थे। ये लो, पानी पियो, फट से पानी पियो। पार्ले बहुत नीक लागत है साढ़ू भाई आपका। हमें थोड़ा खाए खाए, आपका खाए खाए, आपका नीक लागे के चाही। अरे। लो निकालो। गलत कही थे? ना, ना। हम पार्ले खाते नहीं हैं। और खाओ बिस्कुटवा। हैं? पार्ले होत है, ताकती होत है, कोनो दिक्कत नहीं है। नहीं, नहीं। हैं? होएगा। अच्छा साढ़ू भाई। हैं? हमें जाए खातिर कचहरी बहुत जरूरी काम रहा। अच्छा, अच्छा, अच्छा। तो अगर होए भाई तो मुँह जुठाए चली यही लोग से। नहीं, नहीं, अरे भोजन तो बना है, बिल्कुल धरा है। हाँ। रुको। टिल्लू के मम्मी, अरे गरमाओ खनवा सब, नातेदार आइगे देखो। अरे साढ़ू भाई, हैं? काहे परेशान करत हो साढ़ू इनका? अरे अबहीं ताजे तो बना होई, गरमे होई, अब का गरमावे? कह दो परसे। हैं? नहीं देखो, तनी गरमाए ले दो। बात ई है ना कि काल रहा पटीदारी में हम मूड़न लड़िका के, तो घर भरे खुए रहा आइस, तो खाना उनके भी यहाँ ज्यादा बच गा, तो वह कुल उठाए लाए ना, धरा है बढ़िया तरकारी। तो हम कहा, "अब बनवावे कौन जरूरत है, वही गरमाए के खाए लीन जाए सब है।" तो वह का गरमावे के है? अरे साढ़ू भाई, हैं? जब एनिवर्सरी ठान्या हो तो ई बासी खाना खवई हो? ए, अरे बासी नाई है, बासी का है? अबे गरमाए दे तो ताजे हो जाई, ओमहन बासी कहाँ रहेगा? अब रेस्टोरेंट में जात हो, तब संझा वाला खाना नहीं धरे रहते, वही गरमाए गरमाए देत हैं। समझ लो रेस्टोरेंट में खात हो, ओमहन कौन बात है? माल भी वही सब है, मटर पनीर, कोफ्ता, आलू दम, हैं? अरे, साढ़ू भाई, तो देखो तो कई बजत है हो? ए, 9:30। ए, तेरे की 9:30। हाँ। तब तो हमें निकलब बहुत जरूरी है, आधा घंटा के अंदर हमें कचहरी पहुँचे। अरे, का होइगा मने? अरे, आज अंतिम पेशी है। है। ना पहुँचब तो डायरेक्ट चालान होई हमारा। हैं? हाँ। अरे, अरे, तो गरम गरम कितना टाइम लागी? बिना गरमे खाई लो हम कैसे? अरे, नाही, गरमे खाना ना खवाओ। हैं। पता नहीं कटघर में खड़ा कर दे आधा एक घंटा, तो दिक्कत हो जाए। हम जाने कि अभी 8 बजे थोड़ी है। ऐसा है, हमें निकले दो, साढ़ू भाई, जय राम। ए, ए, खाई लेते हम, कैसे मुँह जुठा ले जाते हो? अरे नहीं, जान लो, मुँह जुठारे में बात है, तब जान लो, हथकड़ी लग गई है। नीक रहा खनवा, बढ़िया बनाई है, अरे तब नहीं, धैलाइन है। खाओ, गड़बड़ खाओ। हैं? बची तो ना अपन सवेरे फिर खायो। अरे ठीक है, देखो बउरहा के, इतना बढ़िया खाना रहल आइन ना कि नहू खाई है, बढ़िया माल मटेरियल, काजू खूब परा रहा तरकारी में, लेकिन अब नाई खाते, बदई नहीं है, तब का खाए, वही वाली बात है। अरे रहे दो भाई, ना गरमाओ, गए। दो चार नातेदार और बचे हैं, उन्हों आज निपट जाए, छुट्टी मिला, एनिवर्सरी खत्म है। साढ़ू भाई। आओ, आओ, तोहरा इंतजार करत रहन साढ़ू भाई। हैप्पी मैरिज एनिवर्सरी साढ़ू भाई, आज तो है ना? अरे बहुत बहुत धन्यवाद है, आज तो है ये है। बैठो, बैठो, बैठो। अच्छा, अच्छा, बैठो, बैठो। व्यवस्था करिए अंदर से। हाँ, ठीक है साढ़ू भाई। रुको, कुछ लाई। आए। आओ, ठीक है? हाँ, और सब ठीक है साढ़ू भाई। अच्छा। चलो, आज इनका मैरिज एनिवर्सरी है, ये है। चलो भैया, महीना में तीसरा चक्कर दौड़न इनके दुआरा पे यहाँ, तो मैरिज एनिवर्सरी आज ठहरिन गवा। बहुत प्रोग्राम कइ डारिन बिच्चे में। यहाँ हम सोची कि यस ना होए, कहूँ बिच्चे में कुछ दूसरे झोल झपाटा होए। हाँ, एक प्रोग्राम तेल पूजे वाला होता है। लो साढ़ू भाई। आओ, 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 आइए। लो प्रसाद खाओ, पानी पियो पहिले। आए, कहाँ के हो प्रसाद साढ़ू भाई? अरे, हनुमानगढ़ी का है। अच्छा, अच्छा। अब आज रहा मैरिज एनिवर्सरी, तो जौन है गएन सभे दर्शन करे भाई। हाँ, हाँ। जरूरी रहा ना। ना, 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 सही है। हाँ। नहीं, अब देखो, पूजा पाठ में अपन हम मन ज्यादा लगाए रहित है, नेमी धर्मी आदमी है। तो साढ़ू भाई, हैं? ऐसा है कि भोजनमा के व्यवस्था कराई देतो, हैं? तो हम निकल जाते हैं, तो हमें कचहरिया पार फिर जाए, फिर वही दिन अब पेशिये कैंसिल होइगा रहा। अच्छा, तो बात तो यस है ना साढ़ू भाई कि आज तो भोजन के व्यवस्था नहीं है। हैं? भोजन के व्यवस्था नहीं है? अब वो ऐसा है ना साढ़ू भाई कि आज एनिवर्सरी है और आज संजोग देखो कि एकादशी पड़िगा, तब घर भर निराजल भूखा है ना। अब हाँ, तो अब खाना कौन में बने भोजन? देखो, अब बेचारी जो है सुबेरे से निराजली भूखी ही, यह गर्मी मा वैसे है, तो अब कह दी कि चलो तू डियक चढ़ाओ, 20 मने खाना बनाओ, कौन मेर होई बताओ, बन पाई? जेका पानी नहीं पिए खे ते आगी के सामने कैसे बैठी? औरो दिक्कत होई। तब यही लिए हम कहा कि अब आज भोजन के व्यवस्था ही ना करो, खाली पानी पियाओ नातेदार का। शरबत कहो घर आई, अब नेबुआ उबुआ तो है नहीं नातेदार, वो पनिये में हम चीनी मिलाई देखे और कोनो दिक्कत नहीं है। अरे नहीं। हैं? रहाई जो हमें बहुत देर होत है। हाँ। हाँ, अब हम कुछ ना खाए पीबे। नहीं तो जाओ, जाओ। लेकिन साढ़ू भाई, हैं? ऐसा है ना, एक बात आपका बताई। हैं? हाँ, बड़े नीच आदमी थे। हैं? नीच आदमी? बिल्कुल। अरे, मने का कहत हो? हैं? कहे एनिवर्सरी है, महीना मा 20 ठो तू एनिवर्सरी मनावत हो कि भाई दुआरे पर नातेदार रिश्तेदार अइहैं तो महंगा महंगा गिफ्ट लइहैं और हम आपन घर भरे रहबे आराम से, खर्चा पानी कुछ करही नहीं रहत है। दुआरे जब कोई पहुँचत है, दुई वाले पार्ले बिस्कुट खवाए के, पानी पियाए के छुट्टी ले लेत हो। और भाई व्यवस्था में यहाँ तोरे खिचड़ी कहियो रहत है, कहियो बासी खाना रहत है। हो दादा, आज पहुँचन है तो घर भर निराजली भूखा हो। ई कमन तू भैया नियम कानून बनाया हो, बढ़िया चूतिया बनावत हो नातेदारन कइहाँ, आय? ए, का चूतिया का बनाए थे भैया? तो मने हो देखो, अब निराजली भूखा ना रही बाबू, मने भूखा छोड़ दी नातेदार खरती हो। अच्छा, ये बताओ, जब हम तोहरे दुआरे पहुँचित है, तब तू कहा था वो अंदर व्यवस्था में बाधा रहे साढ़ू भाई, और जब मुहारे पे निकला तो खवावे पियावे बात होत है, तब तोहरे पास कुछ निकलता ही नहीं है। ये तो व्यवस्था करी था, दुई वाला पार्ले भी तो खरीदे के पड़थे बाबू, वहू तो लावे के पड़थे कि वैसे व्यवस्था होत है। मंदिर गए प्रसाद लान तो यहू तो व्यवस्था करे के पड़त है। देखो साढ़ू भाई, अतना नीच आदमी हम नाहीं हैं जतना तू हो। हैं? ठीक है, अब आज के बाद हमें यक्को फोन करेउ ना कि आज हमरे यहाँ एनिवर्सरी है, जन्मदिन है, मूड़न है, कौनो प्रोग्राम के लिए हमें फोन ना करेउ। आज से हम तोहरे दुआरे पइबे ना। आजकल बड़े नीच आदमी हो तू। तुहे बलइबे ना करबे, यस आदमी के हमरे जरूरत नहीं है नातेदार के, ये जौन है खाली खाही खरती आवत होए। अरे एनिवर्सरी में तुहे आवे के चाही, विश करे हमें बढ़िया चीज दे कि खाए खरती आयो रहा। खाही खरती चल देते हो घर से मोटरसाइकिल लेके, हमें लागत है। अरे पेटहा हो बिल्कुल एकदम खाए गिर गयो, हैं? हो देखो, नातेदारी के कोनो कदरे नहीं है, तू तो खाली पेटे में गिराव लागत है। भैया, समझ गए, समझ गए भैया, वाह, ये पेटहा, बड़े पेटहा ठाड़ गयो, तू है का बताई हो, ये हो देखो, हो देखो, ये तो मिट गया दुनिया, संसार खत्म हो गया। ये खाही आवत है हो, ये नहीं कि आओ जो है नातेदारी है तो एनिवर्सरी है तो आई कुछ दे ही ले, वह के नातेदारी होत है कि खाए के नातेदारी है कि आओ खाली खाही खरती, घर से पनीर खाए चलत है। अब हियाँ नाई व्यवस्था है तब का करे, वही आदमी झुनझुनाएगा। पेटहा के यही आदत है, ये पेटहा ना सुधरिहैं, पेटहा ना सुधरिहैं चाहे जौन हो जाए।